रिक्शा पे जाऊ बैठ के गोरिया चलल बजारी मा, हमन कहेला एक दिन चलल अकवारी मा, रिक्शा पे जाऊ। चुप, चुप, चुप रही सब। का बे तू बरा जाता हवे? जब हम गौनई गाइत हन, त तोहार काहे मूड़ पिरात बे? नहीं, नहीं, जरूरी बाई ना सबका जात जनुआऊ कि हम बाजार करे जाइत हन। अभी का बाटे जौन हुड्डा से टोपी लगाए है, इतना बड़ा पर्स टांग लेही हइन, जैसे लागत है लाखन रुपया भरा बा एमन खजाना। अबे जौने दुकान पे जाबू, जका 10 मांगे के रहे तो 50 मांगे, अबे दिहू लाई के। सहूर नाय ना एक पैसा का इनके। बस चिंटू बप्पा, अब तनी भे कम बोला, जाने नाय, नहीं तो अब्बे का हुआ तो जात जनुआऊ ना, अब्बे बताई थे ना अब्बे हम, जितने ना बोली थे ना उतने तू मूड़े चढ़ा जात है या। अब कैसे हुड्डे से टोपी लगाए हैं, घाम हुअत बाय, अपने मूड़े के बचाव के मारे हम टोपी लगाए हैं। अब पर्स लिए एक बात है ना, तो पर्स के आजकल फैशन बाटे, समझा? जरूरी ना मनई पैसे धरे रहा है, यही मोबाइल सोबाइल सब धरे रहा था मनई। हरदम हमका देखे बरा रहा थी नहीं, यही मारे हम तोहरे साथे में कहूँ जाइत नहीं, लेकिन का करी, मजबूरी है। नहीं, नहीं, तू ना जावा कर हमरे साथे, तबे ठीक बाय, जानू, तोहका हम लइउ नहीं जावा चाहित कहूँ। अरे हमका का लई जाबा, अपने छिलोहलियन के लई जाबा कि हमका लई जाबा? का हम जानित नहीं? अबे जेका जेका लई जात है बजरिया करे, साइकिलिया बैठाए बैठाए के, कुल हम जानी थी, बस खाली कही तो नहीं। अब वह हमरे मुँह से जद्दे बद्दे निकरुआवा ना, समझे नहीं? और जहाँ चलत है या सीधे साधे चला आवा। जाना, एक ठी साइकिली तोहरे लगे नाय बा, फटी चरस, इनके साइकिलिए पंचर रही। गैन ललकी बेचारी से कहेन कि हाँ बहिनी, आपन स्कूटिया दई दिया थोरी के, तो दिहिस उ। ओहो हमरे चाल चलन पे, तोहरे अल्हड़पन पे नहीं। अरे रे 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 रे, बड़ी चाल चलन वाली है वो। देखी थी, टोला मोहल्ला में हरदम में लड़न झगड़े रहा थी, अब वही हरी मार गई रही हूँ और हरी मार गई रही हूँ। अब बड़ी व्यवहार वाली भई गई है तू। अब चुप्पे रहू, अब चला सीधे, समझू नहीं, नहीं तो ये तोका टेलिन टाल दियब हम। है चकाटक पाले हमहिन पड़ी, का जनी कैसे हमार माई दादा रहे हैं कि लाए के नहीं पे कही दीन हमका जिंदगी भर जरन। ना मनसेधू क राज में सुखी बाय, ना बेटा भी वैसे वही लायक बाय। ऐसे कही दिया भैया का कोई कुछ लावे के बा, ले जाए के बा, तो सुनत ना हो। जैसे बाप वैसे तो बेटा, बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी। एकदम रोवाई डावत है। अरे भैया हो, अरे भैया हो, गैन, गैन, गैन। का रे, अललात है तै? सोझे बैठे रहाई से ना होती बे? हैये कटऊ, भगवती धारू, तोहका देखात नाई ना, हैं? देखात नाई ना, हम अबे पलटी जाबे। सोझ ना चलाए पावत है कि आज हमका मारिन मुड़ के तू छुट्टी पवैया है या? काव करी, तू सोझ ना बैठ पावत है? अब पहिया के नीचे वो ठीक खड़पिल्ला उड़पिल्ला आए गिरा हमरी जान, वो है आटे। सोझ बैठी रहा। लड़बू झगड़बू त और का होई तोहरे साथे? हमरे कुल गलती बाय, कुल गलती हमरे बाय। तू तो दूध के दुआवन है ना, तोहर कौनो गलती नहीं बाय। अरे केहू आहे भैया हियाँ दुकनिया में? कहाँ गया हो? ए दुकान वाले। अच्छा, वस तो बड़ा नर्री फारत है, ऐसा ना चिल्ला के बोल पावत है, जैसे लागत है मुँह में दही जमी बाय। ले तुहीं चिल्लाई लियो, तू चिल्लाए आवत है। हाँ, हाँ, हम तो चिल्लाए जनबे करी थी, हम तो कुल चीजें में तेज हैं। तोरे के नाई मैं वो थोड़ा बनी रही थी। हे दुकान वाले भैया, कहाँ गए हो? हाँ भैया, आवत है, आवत है। का यार, कहाँ दुकान उकान छोड़ के भाग रहा था? कब से चिल्लाई थी? अरे भैया, रहन अंदरवे में, नवा माल आए बाई ना, तो उहे के गिनती उनती करत रहन है। माल? ई कवन माल के बात करत बाय? कहूँ ई नंबर दुई के धंधा तो नाई करत? हे चिंटू बप्पा, ई कौने माल के बात कहत बाय? चुप रहा, जहाँ दिमाग चलावत है ना, वैसन कुछ बात नहीं ना। माल का मतलब जो ना है सामान आवा बाय, वही गिनती करत रहा। बहुत तहार दिमाग चलात है करी ताई। हे भगवान, हम का सोचे लागिन। अरे भैया, एक ठी उषा कंपनी के पंखा देखावा, बढ़िया फर्राटा, जौन बढ़िया 10-20 साल चले आराम से, बिगड़े उगड़े ना एको दिन। हाँ, हाँ, काहे नहीं, 10-20 ना, जब तक जीबू तब तक उ चले, बिगड़े ना। अरे भैया, लाओ जल्दी जल्दी दिखाई दे भैया, बड़ी देर होती बा वैसे। ठीक है? हाँ, हाँ, बस 2 मिनट। हाँ, तो भैया, ई रहा पंखा, ई उषा कंपनी का है। और जो ना है, इतना बड़ा का हाइट बा, एका भैया तो चाहे जस, चाहे घर में लगावा, चाहे बहिरे में लगावा, कौनो दिक्कत ना होए। अच्छा, अच्छा। और एकै दमवा केतना बा भैया? एकै दाम बाटे 5000 रुपया। वैसे भैया मजाक बहुत बढ़िया कइ लिया था तू। मैडम जी, हम मजाक ना करत हन, सही सही बताइत हन। यहाँ मजाक ना करे बैठा हई हम। और जौन है, अगर तू कहूँ और दुकानी पे चली जाबू ना, तो यह 7000, 8000 ऐसे सब खुला रेट बेचत है। हम तो आप पहली बार शायद आए हैं हमरे दुकान पे, यही से हम जौन है एकदम कम लगाए हैं। नहीं, नहीं, हमहीं सब ही ठगाइ मिले नहीं, हैं? हमरे सबका नवा जानत है? अरे बहुत पंखा, बहुत कूलर बा हमरे घरे, बस खाली एक ठी बियाहे में दिए के बा, तो हम कहेन लाओ यह लइ ली एक ठौरी, ठीक है? अरे भाई साहब, गुस्साओ ना भाई, बेचैन के ताईं बैठा हैं, बताओ, 10-5 और हम कम कइ दियत हैं, और का कइ सकी थी? 10-5 मा काव मिलत है आजकल, हैं? 10-5 रुपया तो भिखारियो नाई लेते, उन्हों कहिए कि 40-50 रुपया के नीचे न दिया। अरे भाई साहब, आप समझे के कोशिश करें, आखिर 2-4 रुपया हमहू के ना मिले तो हम काव करें हियाँ बैठबे? यही से हमारा दाल नून चलत बाय, गेद गदहा रहे हैं, उन्हों के पढ़ाई लिखाई यही से चलत बाय भैया, काव करी? अब हम अपने घरे तो बनाइत नहीं, नहीं तो सेतिन में दइ दी, लइ जा अपन। अरे, अरे, नाही भैया, हम काहे सेतिन में हम लइ जाबे, हैं? कुछ कम लगाई लिया और लेके चली जाई, काहे से कि अब हुअत बा अनियार और जौन है बहुत दूर जाए के बाय, और नाही तो जौन है हम अब्बे दूसरी दुकानी चली जाब हम। अच्छा, यस करा कि अब इनके हियाँ भाई पटे उटे ना, काहे जब इतना दाम बताए दे हैं तो बहुत सोचिहैं 40-50 या 100-200 कम करिहैं, वैसे ज्यादा करिहैं ना। चला आओ चली हुआँ सूरापुर। सूरापुर में जौन है बहुत बड़की बड़की दुकानी बा, हुआँ एक एक वैरायटी मिल जाए कि ऐसे देखत रहा, और बढ़िया सस्ता सस्ता होलसेल में। तो ठीक भाई, चला जौन है, चलाओ चली सूरजपुर चली। अब कादीपुर से अब एको सामान लियब अब ना। हाँ, ये सब बहुत ठगत हैं। हम तो सोचेन कि जौन है चला थोड़ी नजदीके बाटे, जल्दी होइ जाई, लेकिन चलाओ चली। जाइत हन भाई, हमार तहार पटे ना भाई, अब जौन है हम लइ ना पाउब और न तू दइ पाउबा। अरे, अरे भाई साहब, काहे गुस्सात हैं, काहे जात हैं, बताओ। अच्छा, आप आपन रेट बतावें, काव देइहैं, कई रुपया देइहैं, पहले बतावें। अरे भैया, का अगर हम कहबे कि तू हमका 2000 में दइ दिया तो दइ दिया बा? अरे मैडम जी, का मजाक तो आप करत ही हैं, आधो रेट से कम लगाए हैं, ऐसन कैसे होइ सकत है? ठीक है, हम अपन रेट लगाइत हैं, 3000 रुपया दियबे, वसे न एको रुपया ज्यादा, न वसे एको रुपया कम। अब बताओ, दिए के होए तब बतावा, और न दिए के होए तब बतावा, काहे से कि आज हमका लिए क हइये बा पंखा, जाइत हैं सूरापुर, वहीं से लियब तब। हाँ, हाँ, चला हो चिंटू बप्पा, जौन है, देर होती बाटे ऐसन। का बताई, अबे हम तो घाटा होती बा भाई, बहुत कम लगाए दे हैं। भाई साहब, जौन है, इतना त ना परि पाए, काहे से कि घरहू से हमार कुल जात बा, हमें मिले के काव जौन है, पूंजियो हमार चला जात बा, अब इतना ना होइ पाए, ठीक है। अब दिए वाला होत तो भाई हम दइ दी, तो हम लौटाइत ना गहकी, लेकिन काव करी, ना पर पावत बा। नाही भैया, हम एसे ज्यादा देवइ ना पाउब, ठीक है, हमरे लगे बाय वाय नाही। और जौन है, अब उधार लेके आए रहे दूसरे से पैसा, अब हम ले ना पाउब, बहुत महंग लगाए है यार। अच्छा ठीक है, न तोहार न हमार, चला जौन है 4000 में तय, बस ले जा तू, 1000 छोड़ दिया ना। नाही, नाही भैया, बहुत ज्यादा लगाए हैं, हम भाई लेवइ ना पाउब, अब हम कहेन तो 3000, वसे ज्यादा हम देवइ ना पाउब। तो अब इतने में कहाँ परी बाई जौन है, अब तू जौन है इतना हम घटाई दिए हैं तबो नाही करत यहाँ, तब कहाँ हम दे पाउब? चला हो, अच्छा, यहाँ टाइम ना बर्बाद करा, चला। ठीक है भैया, जा वहीं से ले ले, अब का बताई, जब नाहीं परत है हमार तो कहाँ से देई? अब परत हुआ तो हम ना लौटाइत। लागत है कि सही में नाहीं परत बा, तब जौन है इतना उ करेन तबो नाहीं देता है। का करी चिंटू बप्पा बताओ, या तो कहि दी जौन है 3500 में फाइनल, अगर देत हो दे, नहीं तो चली फिर सूरपुर। हैं? ठीक है, अगर इतने में दियत हो तो लिया, नहीं तो फिर चला, जानू। अच्छा भैया, अब हम लास्ट दाम लगाइत हैं, अब 3500 में अगर दे दिया तो लेके जाब, और ना दिया तो भैया अब हम चली जाब। का बताई, वैसे परत तो नाहीं ना, जान लिया फायदा एको रुपया ना मिलत है, लेकिन जब इतना कहत है तो लइ जा भाई, और का करी। अच्छा ठीक है, दे दिया। अच्छा, अच्छा भैया, हमन और कौनो कलर वलर हुए ना तो दे दिया, काहे से कि देख ली कौन नीक लागे उहे ले ली हम। ठीक है, हमन दुई कलर और मिल जाए, आप देख लिए, देख लिए, ये तीन कलर बाटे, हमन जौन अच्छा हुए तौन ले लिया। कलरवा तो तीनों नीक लागत बा, लेकिन चटकोर कलर यही ललकन बा। अच्छा भैया, हमका ये ललकना वाला दे दिया, ये ज्यादा नीक लागत बा कलरवा। ठीक है, ठीक है, ये ले ला। लिया भाई, गिन लिया, ठीक है, नहीं तो फिर कहा कि एको रुपया कम ज्यादा हुए। अरे भाई, भाई, इतना विश्वास बा, हमहू मनई पहचानी थी। हाँ, लाद दियो हमारे ऊपर। ठीक है? देखत हो हमार मुड़वा ऐसे गड़ाए हैं, और अगर कौनो सामने से गाड़ी वाड़ी आई ना, तो चली जाबू तू। अरे तू चिंता ना करा चिंटू बप्पा, हम तुका बताए जाबे जो गाड़ी वाड़ी आए तो। का करी, अब हमहू तो कैसे कैसे पकड़े हैं। लेकिन चिंटू बप्पा, बहुत हमरे खुशी हुअत बा। आज बढ़िया फर्राटा लगाए के सोवा जाए दोनों जने, जाना? आ चुप्पे से जौन है अपने कमरा में लगाए लीन जे, केहू के बतावा ना जाए। और है पीछे वाले मुहारा से ना तू लेके चलो एका पंखा, हम आगे देखब के के बा पहिले। अच्छा मोटका, वो फर्रटवा चले रतिया मा, ते घरघराए नहीं, सबका पता न चले, बहुत दिमाग लगावत ही तू। अरे हाँ हो, भला भे नहीं किया का तो हम सोचिन न पायन। कौनो बात नहीं ना, बाजा बजाई दिए तो फर्राटा चलाऊ, जौने केहू जानी न पाए। अच्छा, रतिया भर तू बाजा बजाए रहबू, रहबू फुहरिन के फुहरिन। अच्छा चला, तू रह दिया, तू चुप रहा, बस करा।